उठा ला बदरा हो, उठा ला बदरा, हमरे नैहरे की ओर से उठा ला बदरा, हमरे नैहरे की ओर से उठा ला बदरा। उड़ा ला चादरा हो, उड़ा ला चादरा, अब की तेज की आन्हिया मई उड़ा ला चादरा, अब की तेज की आन्हिया मई उड़ा ला चादरा। ई का रे कलुआ? अरे बड़की अम्मा, जब बदरा ना उठा रहा, तो वही में खूब तेज अन्हिया आए रहा, तो हमार चदरवा उड़ गए रहा, छत फैलावा रहा। ओकरे बाद से कहाँ देखा तू ठंडी में के चदरा वही पायन है, अम्मा खरीदबे नहीं के मारे गुस्सा के। मने ई बताओ, हम गाना गावत रहन, तो तका बिचौ में गावे का जरूरत रहा? अरे बड़की अम्मा, हम जानी तू अपने नैहरे का हाल कहत बाटू, तो हम सोचे हमहू अपन दुख दर्द यहीं बताई दिए। नहीं, तू रह जा, कौनो दुख दर्द हमार ना बंटवाओ। हम सक्षम है आपन दुख दर्द बांटे के लिए। बस कौनो गाना गाई थे, तू जरूर बीच फोड़ पड़ जाबो। कि तो तू हो, कि तो तोहर बड़के बप्पा। तोहर बड़के बप्पा डर के मारा नवई पड़ी है, लेकिन तू जरूर कूद पड़बो। हो लियो सरवा, कौने कामे आए रहन, काव करे लागन हम। कौने कामे आए रे कलुआ? अरे हम बतावे आए रहन बड़की अम्मा की दादी पेड़वा के तरा बैठ के तुम्हें गरियावत हई। अरे बाप रे, गजब ना भय। ई काहे रे कलुआ? कहत रही कि दिया तक खाना बनावत ही, खाए, हम खाब नाई खाना। अरे मोरी बपई, का करी, रोज हमसे दियर होई जात है। और बुढ़िया का रोज मनावे के परत है, "अम्मा खाई लियो, अम्मा खाई लियो, अम्मा खाई लियो।" का कही? अच्छा चली दादा, देखी कहाँ रिसियान बैठी हैं। बहिनी लोग, तोहरो सबके बूढ़ी भला अइसन बाटी, हमार तो एक जनी ही हमें भूजे हैं, तनिक भर दियर होई जात है तो महतारी बाप ले चढ़ी जाई हैं। बड़की अम्मा, तोहरी नहाई के नाई बहिनी दीदी लोग, वैसा सौकेरे खाना बनाई देती, उनका बूढ़ खाई लेती, आराम से सोती। अरे चुप कलुआ, तो लागत है हमार दिन खराब। कहाँ है बूढ़ा? चलो हम बताई थे। भतार काटो का बेटिया बनावे अब खाए, हम नाई खाए का है। आज जब पोछा आई गई तो नाम सटहर गया सटवे सटा। अरे बूढ़ा, का होई गा, काहे विधवानी है वो? अरे बच्चे वह हमारा पतोहा हुआ, अबहीं तक गाँव देखला भंडारा उल्टत है। 10 बजे, 11 बजे दिन में खाना बना दिया है, और 10 बजे, 11 बजे, 12 बजे रात में बना दिया है। सो जाओ, एक एक दो दो नींद सो जाओ, तो वही लगे जाग जाग खाना खाओ। अब अपन बनाओ खाए, हमें खाए ना है खाना और पानी। काव कहै बूढ़ा, उहे वाली हाल है, चिरई चुरुंगन सोवे त बुधना रोटिया पोवे। जानियो, पूरे गाँव भर के खाना बन जात है, खाए पी के सोई जात है, तब तोहरे सोच जात है कि काव बनी। अरे भाई, बड़ मनई आयो। अरे तो आज हम चली आई बोलावे ना, तो करनी हम बनाए जब चंदू लेके धिया कहिया। हाँ, उन्हों को जान ले हैं। बहुत बढ़िया बे भैया, बहुत बढ़िया बे, बाझ गया बुढ़िया तो विद्वान है। बड़की जिज्जी के खबर आज जमी के लिए। नाही अम्मा, ऐसा नहीं करे चाही, वन्हे सोचे चाही। बताओ, पुरनिया आदमी है यू, तुहे सौकेरे बना के दे दे चाही, वन्हे दुई कवर खाई लेतू, आपन बैठी उठी रहतू, ठंडी मौसम है, हमें जानी तुहे इरखा बस ऐसन करत ही है। अरे तो आज देखा हम का करा। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो, हे अम्मा। का हुआ, बहुत अम्मा कोई महान है, बताओ। अम्मा चलो खानवा खाई लियो। जाओ बनाओ और खाओ, या तो राम का माई और या तो राम का बनाई लियो। अम्मा गलती होइ गई अम्मा, अब बिहान से हम सौकेरे खाना बनाई देब तुहैं खरती। नाहीं, हम सौकेरे नाहीं खा, खब रहा जा, हम खानवा नाहीं खाए। जाओ, जाओ तो करो, जाओ, तान तो करो। अरे माई, का भय, काहे गुस्सानी हो? माई से ना पूछो, अपने नौकी माई से पूछो, काहे गुस्सानी है? ई जून है गा भाई, मुँहतर अनाज नाई गए। मुँहतर अनाज नाई गए? काहे, कुछ मुँहा में कोनो दिक्कत है माई? नहीं, अपने नौकी माई से पूछो, हमसे ना पूछो, बस चला जा, मैं करनी तोहरा हम बनाए देबो लागे। तोहरा जात खास तो कुल होत है, अतना मन बड़ हो गई है, नहीं तो हमरे हाथ में रहती ना, तो अतना मन बड़ ना होती, तू अपने माई के मूड़े चढ़ाए हो। कुछ नहीं हो, यह ललकी भतरा काटी कुछ चढ़ाई से हम जान बूढ़ा कर, नहीं बूढ़ा हंसी खुशी आई है घरा से। कन्फ्यूज तो ना करो, हमें कुल सुनात है। दाई, चलो खा लो दाई। नहीं भैया, हमें भूख प्यास नहीं लाग है, अब हम बनाई तो भैया के खाब। हे अम्मा, गलती होइ गई अम्मा, वैसन गलती नहीं होई। चलो खाई लियो अम्मा खानवा। देखा था दुल्हन, कितना बजाता है भला, 200-300 काव कम होई। अब ये दुनिया हम चली खाना खाई ले। का करबो अम्मा, दियर होई जात है बना दो, बड़की जीजी के फुर्तिया नाई है और का, नहीं तो बेचारा सुबहिये उठती है, खाना पानी बनाए नाई पावत है तो का करें। घुस घुसही ही और कुछ नाई है, घुसरे घुसरे किहे रहत ही। जब हम गए रहन देखा, हमार मन नाई रहा, लेकिन ई निरहुआ, रही डरपोक, चट सटी हाँ कइ देहिस। कहिस कि हाँ, हमें पसंद है। और इनकै माई, अच्छा, ये सामने खड़ी है, इनकै माई काव कहे, हमार बेटवा कुल कइ लेई। हम कहेन, भाई देखो, हमरे हियाँ बियाह करबो, तो इन्हें सइते माजे परी, खाना पानी बनावे परी, कपड़ा लत्ता धोवे परी, चौवा चांगा देखे परी, और हमरे 2-4 बीघा खेत है, उहो देखे परी। इनकै माई कहे, हमार बिटिया कुल कइ लेई। अब काहे नहीं कइ पावे बिटिया? खाना बनाए बनाए भोर कइ देथे। अब हम्मे ना दोष देव, जाने कि नाहीं? दू तीन ठो हम नाहीं कहि देना, नाहीं कहि देना, तोरे सब काहे लाग रही हो? कहूँ एकर चक्कर चलत है, ई है, ऊ है, ई दिन जिंदगी भर रड़ुए रह जाई, तब का करी? हम जौन पाएन तौन हाँ कहि दियन, बाद में के फिर बात सुना तोरे सबके? और एकरे बावजूद हम चुपाई मारे बैठे रहन, कुछ बोलत नाहीं रहन, सबे कतनो पूछे, "भैया बताई दो, पसंद है कि नाहीं पसंद है, पसंद है कि नाहीं पसंद है?" हम चुपाई मारे बैठा रहन, मुँह आपन भींचे। मौसी मारी दुई थप्पड़ हम्मे आई के। बहुत बना ना, ना तो अब बहन तो थपिया के बहाय देबे, बात जान रखा। मौसी नाहीं कह रहे कि ना पसंद हो तो हाँ कह दियो। तो चरचरान रहे, तोहार जवानी उछाल मारत रहा। जाने मौसी करे मारे तुम्हें बोली रहा कि तुम्हें भैया पसंद हो तो हाँ करो, नहीं तो जवाब दियो। तो तू लिख सके हाँ कह दिया रहा, नहीं तो इनसे हम बियाह करे, न देखे लायक, न उठे बैठे लायक। अम्मा, एक बात जान लियो, जेतना तू रिसियात हो ना तनी तनी बाती पहिया, तनी तनी बाती जेतना तू रिसियात हो, दूसर पतुआ लाए हो तो जिंदगी में बर्दाश्त ना कर, तबली कुछ चली जात, कान के साल होइ जात अपने घरे। अम्मा, केहू के सिखाए में ना आओ, ना केहू के चढ़ाए में आओ। ए बड़की जीजी, के चढ़ावत बूढ़ा, के सिखावत, पूछो, ये बैठी हैं, पूछो। अम्मा, काहे नहीं बतौती, तुम्हें के सिखाई दिहिस? हमें केहू नहीं सिखाई है, जानू, और ना केहू के बस का है कि हमें केहू सिखाई दे। अब बड़की जीजी तो हमरे ऊपर सक्काती हैं कि लागत है ललका सिखाई दी है, लेकिन बड़की जीजी जौन कसम कहो तौन कसम हम खाई ली, हम नहीं वने अम्मा कुछ कहे न है। काहे ना सक्काई, काहे ना सक्काई? सक्का वाला काम करते तब सक्काई थे, जानू ललका। फुसुर फुसुर तबना से तो काहे का बतुआती हो? नहीं, बतुआ रहे हैं, ओकर हम चले यहाँ से। देखियो, यहूँ से गई। हम का करी, हम बहुत कचाई गए हैं। अच्छा देखो भाई, अभी कुल बवाल छोड़ो। देखो पुरनिया मनई है, ठीक है, पुरनिया भय, ज्यादा चिड़चिड़ापन होइ जात है, तो ठीक है, चलो मनाई लो यार, गलती होए ना गलती होए, बात छोड़ो। कुल मिलाए महतारी हुए, वही रिसियाई तो मनावे के परी। तो चलो देखा जाए कहाँ गई हैं। बड़की अम्मा रुको, हम पता लगाए के आई थे कहाँ जाती हैं। हाँ, हाँ, जा रे कलुआ, हे जा, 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 जा कह दे दादी हो, चलो खनवा खाए लेव। ठीक, गुस्साओ ना दादी, चलो खाए लो खनवा। रामा सिरी राम हो रटन लगे जिभिया, रामा सिरी राम हो रटन लगे जिभिया, गड़वा कहै के हम तीरथ करबे, गड़वा कहै के हम तीरथ करबे, हथवा कहै के हम दान लुटैबे, हथवा कहै के हम दान लुटैबे, रामा सिरी राम हो रटन लगे जिभिया, रामा सिरी राम हो रटन लगे जिभिया। दादी। का हुआ बे, बता। दादी गुस्साओ ना, मान जाओ, खाना खाई लो दादी। नाहीं भैया, तू नाहीं जाना। मैं मोटका ही बैठ के दिन भर मेहरारू पंचायत करिहैं, इन्हें चूल्ही चक्की तनको टेंशन नाहीं रही। इनके घर का बुराई, उनके घर का बुराई, उनके पतोहे बुराई, उनके सास का बुराई, और सबसे ज्यादा ये हमार बुराई करत हैं। जाने हमार बूढ़ा यस है, हमार बूढ़ा वस है, हमार बूढ़ा हमें नाप तौल के बनावे देते, हमार बूढ़ा हमें अपने मन का नाहीं होए देते, ठीक है? हम झिनकू बप्पा हमार बात नाहीं मानते, यह कुल बुराई सारा दिन बैठ के करत हैं। तो अब हमरा गुस्सा लाग के अब हम कहब खाना में नाहीं खाब। हाँ, केहन नौटंकी हम हूँ। लेकिन दादी मान जाओ, खाना खाई लो दादी। नहीं, देखो कतनी गब्बर है मोटकी, देखो कतनी गब्बर है। पेड़े के लग से चली आए ना, लेकिन यहाँ नहीं आए कि अच्छा जाई हम देखी कहाँ गई बूढ़ा, खाई ना खाना। अरे दादी, वो नहीं भेजी है हमें कि तू जाओ, चला जाओ, देख लो अम्मा के तू मनाई लेबो। नहीं सुन करे दहिजरा पूत, तो थाली में कर बैगन हो सरे, धम लिया के हलम, धम लिया के हलम। अबहीं तक पता हमार वाली करत रहे कि बड़की अम्मा खराब है, अब जब बड़की अम्मा वाली करे लागे पड़े। अरे नहीं दादी, बड़की अम्मा कहा की रही। अच्छा जा लाया, जा, जा, जा लाया, खाना खा लूँ तो जा। ए बड़की अम्मा, खाना लाया, दादी मान गई। ले आओ बड़की अम्मा, ले आओ। अम्मा आज खाई लियो ना, आप आज से हम सौकेरे सांझे बनाई लियब खाना। ए, कौन है पेड़ का तरकारी बनाए है? कोहड़ा का अम्मा। का भा जीजी? अरे हमार बहिनी ललकी पतरा काटी, हमरे बूढ़ा के चढ़ाई दिहिस, हमार बूढ़ा खाना ही नहीं खाए। अब हम उनके बूढ़ा के चढ़ाई देई ना, तो अब उनके 84 होइ जाए, जौन घूमत ही हर वहर, इनके घरे उनके घरे मुड़ा डारत ही। अब देखो का करे उनके बूढ़ा। अरे जिज्जी, ओकरे फरफंड में न बझिहैं, नहीं तो यह घर के दिया वह घर के बाती। देखो बहिनी दीदी, हम ही एक ठो बाटी, वह वाली ओकर हाल है। जानो, हमरहू बूढ़ा के लगे लग्गा लगावत, लेकिन लागत नहीं, कहे से हम पहुँच जाइत है। अपने बूढ़ा के हम जाने 24 घंटा रखौते रहित है। अरे बहिनी, कहव ना कलुआ अइसन रहा कि मनाई दनाई दिहिस हमरे बूढ़ा के, नहीं हमार बूढ़ा खाना में ना खाती आज।